विश्वास तो केहू पर करही लायक नाई है। 1 घंटा से चूरन दिहे है, अब आई गयन, अब आई गयन, 2 मिनट में आई गयन, 1 मिनट में आई गयन। का भे झिनकू क बप्पा? अरे झिनकू क अम्मा, पूछो ना, गजब अत्त किहे हैं दयू हमरे साथे। पूछो न तो कहबो पूछत नाई हिन, और पूछो तो बतावत नाई हऊ। अरे उहे तोहार दुलरुआ कलुआ भेजे रहेन आधा लीटर पेट्रोल लावे के, पता नाई कहाँ धसि गए। आधा लीटर? आधा लीटर पेट्रोल में काउ हुई? अरे तोहे पिए खरती नाई, गड़िया फूके खरती मंगाइत है। टेढ़ तो बोलो ना, हमरे बाप यस रहा कि दे दे, नाई तू कबो खरीद न पौते टुटही साइकिल। टुटही साइकिल तो नीक, लेकिन कबाड़ नाई नीक। तुहू अउ उहो दूनो जने हमरे विपरीत चलत हो। उ भीड़ भाड़ देख के बंद होइ जात है अउ तू शुरू। कहो ना। कहो कही ना, भीड़ भाड़ में जैसे पहुँची तैसे उ बुझाई जाई। अउ तू भीड़ भाड़ में जैसे पहुँचबू तैसे झगड़ा नाध देबू। भगवान कसम बता रही हूँ, तुम्हारे चक्कर में जिंदगी खराब हो गई है हमारी। तो हम ही कौन सा कलेक्टर बने बैठे हैं? तू हो एक नंबर का आई बहा, और तू दुई नंबर का है। हम तो कहित है सरकार का और सख्त कानून बनावे के चाही औरतन पर अत्याचार करे वाले मनसवा के लिए। जवन बना है ओकर पालन होते नाई है और बनाई दिए कानून। झगड़ा मर्दे शुरू करत है और मेहरारू आरती उतारत ही आए। 99% मर्दन के गलती हुअत है और 101% औरतन के गलती हुअत है। ज्यादा तो मर्दे करत है और मेहरारू कम करत ही आए। मारो दाएं हाथ में तो प्लास्टर बाएं में चढ़ाए के पहुंच जात ही थाने। तो का मने बायो टूटे के इंतजार करे का? हमें तो लगता है हमारी कुंडली में दोष है। दोष कुंडली में नहीं, तोहरे में है। हमरे में दोष है तो ले चलो सरयू में पौड़ाई दियो। तू तो चाहते हो हम माछी मार के फांसी ले ली, नीक सुख जिंदगी बेकार कैली, चली आधी उमरियो में जियल काटी। तोहार शकल ऐसन है कि जेल नहीं, सीधा फांसी होई। फिर तू हमरे शकल खूबसूरती पर कमेंट किहो। अरे हम्मे यस रहा कि तुहे पसंद कैलिहन, नहीं तो नीक मेहरारू तुहे पूछबे न करती। यानी मानत हिउ ना कि तू खराब हिउ। हमार तो जिंदगी बर्बाद है। हमरा ही कहाँ आबाद है? ये सब तुम्हारी वजह से हो रहा है। ये सब ना हमारी ना तुम्हारी, ये कल्लू की वजह से हो रहा है। उ पेट्रोल लेके आए हुआ तो हम बैठ के सर्र से निकल लिए इस चौराहे पे। ना रहत बांस ना बाजत बांसुरी, यही अकेले माछी मरतिउ। पता नाई कान कहाँ धस गवा हरामखोरवा। हम्मे तो लागत है पेट्रोल के दाम हार गवा तीन पत्ती लूडो महिया, यही लिए उ आवत नाई है। अरे पहिलन के जमाना नीक रहा, कम से कम आदमी सामने देख तो परत रहा कि बर्बाद है। अब तो मनई ऑनलाइन बर्बाद हुअत है। ऑनलाइन मुजरा देख के मनई बर्बाद हुअत है, ऑनलाइन जुआ खेल के मनई बर्बाद हुअत है। नीक चीज आई ओका फट से स्किप कई दिहैं, खराब चीज आई तो जूम कई के देखे हैं। जैसे तू है वैसे तोहार कलुआ, तोहरे पानी पाए है उ, तुहू से बड़ा सयाना है उ। आँखी महि के काजर काढ़ लिए न जान पावो तू। हाँ तब का, गुरु गुरुए रहि गए, चेला शक्कर होई गए। मारे एकदम से बिगाड़ ढारे है ओका। अरे हम ओका नाई, उ हम्मे बिगाड़िस है। कल्हिया मास्टर काका पूछिन, "कल्लू, तोहरे सामने पैसा रख जाए वकील तो तू काऊ चुनबो?" तो कलुआ कहत है, "मास्टर साहेब, हम पैसा चुनब।" मास्टर साहेब कहिन, "कल्लू, हम तोहरे जगही पर होइत तो हम वकील चुनित।" तब कलुआ कहत है, "मास्टर साहेब, जेकरे पास जवन कमी रही उहे तो चुनी।" तब बताओ, और तू कहत ही हम बिगाड़न है ओका। जाई देखी कहाँ मरत है हरामखोरवा। एक बेवफा के जख्मों पर मरहम लगाने हम गए, एक बेवफा के जख्मों पर मरहम लगाने हम गए, मरहम की कसम मरहम न मिला, मरहम की जगह मर हम गए। हो जवन बात बा सँवरका में उ गोर का करी, हो जवन बात बा सँवरका में उ गोर का करी, जवन का देही अन्हार उ अजोर। और का करी, जवन का दिही अन्हार, उ अजोर का करी। हो जेकर सांवर सांवर मुखड़ा, ओकर मनवा गोर होला। हो जेकर सांवर सांवर मुखड़ा, ओकर मनवा गोर होला। हो जैसे बदरी में चंदा के चकोर गोर होला। हो जेकर सांवर सांवर मुखड़ा, ओकर मनवा गोर होला। गाना तोहार बहुते बढ़िया लाग, नाई तो यह मेर तुहे कूटित कि काव बताई तुहसे, जवन मेर भुकभुकी चढ़ा रहा हमरे कि पूछो ना। कह लियो बड़के बप्पा, अब तू न कहबो तो के तोहरे लड़के बच्चे कहिहैं? का रे उल्टे चोर कोतवाल के डांटे, भेजेन ह तेल लावे का त हियाँ बैठ गौनई गावत है आए। तोहार तेल जाए तेल लिए, रामदीन काका दई दिहिन बिना ढक्कन लगाए, तेलवे उड़ गए कुल। हम्मै यकीन नाई है तोरे पा, हम जानित है तैं केतना बड़ा 420 है। हे यह देखो बिना ढक्कन वाली बोतल, ई तो 70 वाला लागत है बे। लागत है रतिया में मारिन, सबेरवा यही में तोका पेट्रोल दे देहिन आए। अब 70 वाली ना हम पी ना हम जानी, हम्मै तो लागत है दाल में कुछ काला है। देखो बड़के बप्पा, विश्वास ना हुए तो हम्मै ना दिया करो पैसा कौड़ी, अगली बार से हम्मै ना दिहो आए। का करे देबे भैया, इतना पैसा थोड़ी ना फादिल है हमरे। चली मोटकिन के सिफारिश करे के परी, पैसा एक्को है ही नहीं हमरे। अब हौदा यस मुँह का बहुत खूबसूरत ही कहे के परी। हुए चाहे जवन, औरतियन का बेवकूफ बनाई बहुते आसान है। कहूँ बात बनत ना देखो ना तो कह दियो खूबसूरत ही तो कुछ भी कहबू, कुछ भी करबू, बस गल के गोबर होइ जात ही। अब चलित है हमहू, वीडियो कैसन लाग कमेंट कइके तोहरे सब जरूर बतायो। और हाँ, बड़के बप्पा सबका खप चूना लगावत हैं, आज हम ही उनका लगाई दिहन। पेट्रोल उट्रोल कुछु नाई उड़ा है, हम ही उड़ाई दिहन रुपया उनके। वीडियो अच्छा लाग हुए तो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूला जाए।